तई कम खाया पूड़ी कचौड़ी, आ नाहीं तो हियाँ आए के बाद खटिया पे पड़्या, तो कहा कि बनवारी लइ चला दवाई का, आ उठाए के बहाए देब गड़ही। मौसिया पलागी, बनवारी बोलत ही। हाँ, हाँ, पता है, बराते गा है, बराते। लेकिन यही बिना फोन करे ही, तई कम खाया पूड़ी कचौड़ी, आ नाहीं तो हियाँ आए के बाद खटिया पे पड़्या, तो कहा कि बनवारी लइ चला दवाई का, आ उठाए के बहाए देब गड़ही में। अकेले अकेले चला गया, बताया नहीं हमका। हमरो तई के पूड़ी कचौड़ी खाए के मन रहन, लगन के सीजन चलती है, अब बताया नहीं, अकेले चला गया। बताए देत ही, तनिन के खाया, गर्मी है, नहीं तो पेट ओट झरे लागे, तो बनवारी दवाई के लियाए न जइहैं, ठीक है कि नाहीं? हाँ, कहत ही मौसिया, अगर हो सके तो हमरे बिना तई के यार रसगुल्ला उसगुल्ला लेत आया यार। लियाए तो गया नहीं, दिमाग खराब करे यहाँ फर्जी, गुस्सा लागत है। यही बिना तोहरे लगे फोन ओन करे के मन ना रहा। अपना जाए के अब पलरी भी पेलत हा, हाँ, हियाँ हम बैठा ही लखत। बताया नहीं, ठीक होए ना, बताए देत ही मौसिया। अच्छा चला ठीक है, रखत ही, खाए ला, खाए ला, नहीं तो कहबे बनवारिया खाए ना दिस। हाँ, रखत ही, हम भुलाया जिन हमरे बिना, ठीक है ना? खाए ला जेथा बिना गा हा, नहीं तो कहबे बनवारी सार फोन कई के रोक दिस, खा जिन। हाँ, खाए रहा, खाए में कमी जिन करया। हाँ, जेथा बिना गा हा, खाए रहा। बराते से कौनो मतलब ना, तू खाए रहा, देखा चाही बा। अब भैया, एमन का छुपावे का है यार, सब पता है, लगन के सीजन चलती है। अब बुढ़वा, जवान, लड़का, बच्चा, सब सारे एकदम अब बराते जाए बिना तैयार हैं। हियाँ हमार नेवता ही ना आवत है, बैठ के लखत ही कि चली सारे के हुआँ कोहड़ा पूड़ी दबाए के खाई, लेकिन नेवता ही ना आवत है। अब मौसिया के रहन, वो बिना बताए चला गए कि बनवारी चला चलिहैं। सुखवा के सारे के ना पता है, 2-3 दिन से कहाँ मारत है सार। हम लगाई का फोन? हाँ, देखी सार, कौनो बराते उराते गा है कि नाय? अरे बनवारी भैया, पलागी, पलागी, का हाल है? कतहूँ लगन उगन में नाय हा का? बैठा है यार, एकदम झुरात, लौकिए, कहत ही कतहूँ चलब्या? चला आवा, चली जाए, कतहूँ नेवता ओता खाए के आवा जाए यार। तू तो झुरान बैठा रहत हा, तहां नेवता ही नाय आवत है यार। का रे सुखवा, सारे तहां चपर चपर ज्यादा जबान चलती है। हमका सारे चिढ़ावत है, तहां नेवता ना आवत है। तोहरे कहाँ सारे आया है? बैठा हा तुहूँ लखत पूड़ी के चक्कर में, कोहड़ा पूड़ी के चक्कर में लखत बैठा हा। बतावत हा सारे हमका अंग्रेजी कि तहां नेवता ना आया है, ई ना आया है। सारे तोहरे कहूँ बहुत आया है। चुपचाप बैठ जा, नहीं तो सारे अबहिन बहाए के पनही मारब ही मुँहे पे, नेनुआ सारे मुँह तहां लटक जे। सार हमका चिढ़ावत है, नेवता ना आया है। ये का सारे के एतना आया है कि जाए ना पावत है, बात करत है। अरे बनवारी भैया यार, हम तो मजाक करत रहे यार। देखा न तहाय आया है, न हमाय आया है। दोनों जने के नेवता उता आई ना आया है, का बताई। ऐसे करा, चला आवा, दोनों जने चली जाए, कतहूँ कोहड़ा और पूड़ी के सब्जी के नेवता खाए के आवा जाए। बिना नेवता के देखा चाही बा के हमका तोहका पहचानत है यार। हुआँ बगली वाले गाँव में आज तिलक किया है, चला उसे खाए के चला आवा जात। हाँ, एतनी भीड़ में बहिन के पहचाने। पूछा जे केहू पूछे तो घराती बराती बतावा, बराती घराती बतावा। कौन बहिन जाने जात है यार। चला आवा, चली जाए। अगर सारे पता लाग अपने गाँव वाले केहू चीन्ह गेन तो, अब बताए देहेन दोनों जने के, इनके दुइ जने के नेवता ते दीन हन। अब पूछताछ होए लाग तो, सारे हुआँ से लाठी लाठी मरिहैं, अब बेइज्जती सारे अलग होई। हम बतावत है सारे घटिया प्लान। हाँ, अबे चल घरे बनवा पूड़ी सब्जी कोहड़ा का, एकदम फर्स्ट क्लास। हाँ, खावा जाए घरे। नेवता ना आया तो का भा? लेकिन कल है, कल चले का बराते, चलबे का है? अरे भैया, कल वाली के बारात छोड़े यार, एतनी तगड़ी बारात यह है कि हाँ, सारे के छोड़े। हम तो कहत ही चला आवा, आजो खावा जाए कोहड़ा पूड़ी। हाँ, वही हमरे घर के पिछवाए राम जियावन ना यहाँ, अब वो यहाँ कोहड़ा फरा है बड़ा बड़ा, अहाँ नहीं गाहन निमंत्रण। चला आवा, तोड़ लावा जाए, बनवावा जाए कोहड़ा के सब्जी पूड़ी। का कहत हा? सही प्लान है ना भैया? एकदम एक नंबर के देसी घी में छनवावा जाए पूड़ी। हाँ, का रे सुखवा, ई पक्की बात यह है, राम जियावन ना यहाँ। हाँ, ऐसे कर चलाओ, चलाओ, तोड़ लाई आवा जाए, बनवावा जाए, लेके आई रिफाइंड देसी घी, छनवावा जाए गर्मा गर्म पूड़ी, सारे के माठा चीनी मिला के एकदम सान के खावा जाए की। हाँ यार सुखवा, अच्छा प्लान बनाए बे। ना भैया, गर्मी यहाँ यार, कहाँ जा बाबा ही नेवता ओता में। चलत ही घरे में सारे का बनवाओ पूड़ी, कोहड़ा का सब्जी, माठा, माठा मारे रही आज चुलबुलवा का माई। हाँ, बनवाओ सारे के एकदम फर्स्ट क्लास के सब्जी की। हाँ, चलत ही खाब ही घरे बैठ के, कतहूँ न जाब। कल तो वैसे सारे के बारात है, आ जाए के बाराती में ठेलब की, हाँ सारे के, घरे काहे पैसा ज्यादा खर्चा कराई। हम रिफाइंड हइये होए, नहीं तो देसी घी छान दे चुलबुलो का माई। अब भैया ज्यादा देर जिन करा, नहीं तो लौट अइहैं। आ चला आवा, चली जाए, लेके लप दे तोड़ के आवा जाए कोहड़ा की। हाँ, का रे सुखवा, आ कौने का रे ई कोहड़वा? आ बहुत बड़ा बड़ा है। आ चल आज बनवावा जाए कोहड़ा के सब्जी और पूड़ी। आ ठीक है, लेकिन केहू का पता ना लागे के चाही, नहीं तो सब सारे घेर लिहैं। आ तुहिन का अकेल सारे नेवता देत ही। आ केहू का पता लाग तो आ जूता ही जूता तोहका सारे मारब, आ बताई देत ही। यार बहुत बड़ा बड़ा कोहड़ा है। आ कौन सार बोवत है यार, हम बोई तो आ ससुरी आ छोटी छोट होइ जात है। अरे भैया यार बताए तो, आ राम जियावन के आ बहुत तगड़ा तगड़ा कोहड़ा होत है इनके भाई। आ जान्या, आ इनके कोहड़ा एक नंबर के रहत, बहुत महंग बिकात है। ऐसे करा, जल्दी तोड़ा, जल्दी तोड़ के लेके भागा, नहीं तो वो आ जइहैं, आ तो अबहीं लेके देक पड़िए। हम जितने के सब्जी नहीं, ओसे ज्यादा मार खाए के पड़िए। आ जल्दी करा, जल्दी करा। आ तोड़त हा कि लखात हा एका यार, उठउब्या की? आ सुखवा, एका तो सारे तोड़े के मन ना कहत है यार। आ देखे के बाद सारे के लालच लागत है। आ तोड़ी कि ना तोड़ी, तोड़ी कि ना तोड़ी। का कहत है सुखवा? आ तोड़ी कि ना एका? आ जैसे कहो, हम तो कहत ही रहा दे, चल खावा जाए कल। आज का प्लान कैंसिल कर। अब बनवारी भैया चाहे हमार तहार होइ जाए झगड़ा और चाहे मारपीट, हमका बस सुखे लाल बिना कोहड़ा का सब्जी और पूड़ी खाए मनिहैं ना। आ ठीक है कि ना? अब तोड़ा सा तोड़ा, नहीं तो लावा हम तोड़ी, लखात हा आ जइहैं तो वो बहिन अब मारपीट होए लागी कोहड़ा के चक्कर में। आ जल्दी करा, देर करे यहाँ यार भैया यार, तू तो यार, आ का बताई, आवत हा का यार, डेरो लागत है, खड़ा होइके लखात हा नेउरे, ई नहीं के जल्दी तोड़ी। हाँ, अच्छा भैया, आ तो चलत ही एका तोड़े, आ तोड़ के ले चलत ही घरे, आ ठीक है, हम तोड़ सुखवा, हाँ, उठाए के ले चला जाए कि झोला में भर के ले चला जाए, का लेके आया है ससुर मुँह, आ तोहे मुँहे भर के ले चलब। हाँ यार भैया यार, ई सार एकदम सार कामचोर है, आ कहे झोला ले ले, बोरी ले ले, लेके ना आया है कुछ, आ यही तोहे सारे कुर्ता के जैकेट में भाई देखा भरावत है, आ तोड़े के बाद, आ कहे तो सार सुनिस नहीं नेउरे सी। अरे भैया यार, हथवा में लइके भाग चला जाए, तू तो और नरक करे यहाँ। ई नहीं कि तोड़ा लइके चला जल्दी। आ जइहैं तो अबहिन हम तो भाग जाब। आ तुहिन के दबाए के चपिहैं। बतावत ही लेके भागा जल्दी। आ यहाँ चोरी करत हियाँ, आ समकियावत हाँ, देर करत हाँ। हाँ तो भैया, आ लइके चलत ही। आ चलत ही एका बनवाऊ, बनवाई के खाब। तो चलत ही, अब मिला जाए कल। कल जाए का है बराते, जरूर भैया हमसे मिला। हम कल के वीडियो देखा जरूर। आ चलत ही, आ सुखवा ले उठाओ, उठाओ लेके चली जाए। हाँ तो भैया चलत ही, राम राम, अब मिला जाए कल।